बहे पुरवैया के लहरा हो, रतिया सोई गयो बालम। सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम, सोई गयो बालम, बहे पुरवैया के लहरा हो, रतिया सोई गयो बालम। ई तो दहिजरक पूत सूतत बाय। हम एसे मिले आए हन, त ई सूतत बाय। कल्लू भैया, ई तो जैसे हमरे फुलगेनवा लागत बाय। अरे बाप रे बाप, ई तो सही फुलगेनवा हो, हम सपना तो नाहीं देखी था। मने कब से तुहें जगाई थई, हैं? और तू सूतत हौ। अरे फुलगेना, का करी, कल्हिया से तोहरे लगे फोन लगाई थे, फोन उठावत नाहीं ही। अब बढ़िया पुरवाई चलत रहा ही बगिया में, तो खटिया बिछाए के हम सूत गए, औंखिया लाग गए रहा हमार। कल्लू देखो, अब हमार तोहार बात होई नाहीं भाई, काहे से कि हमार मम्मी मोबाइल लइ लेत ही। अब मोबाइल लइ लेत ही, अब ओकरे बाद में दियत ही नाहीं। कुल काम धाम करे के बाद में छुट्टी मिला है, तो हम कहें जाई तनी भर मिली आई। ऐसन है फुलगेना ना, हम तुहें दूसर मोबाइल दइ दी थई, वका साइलेंट तू रखे रहा करो, जब फोन करब तब बतिया लिया करो। नाहीं, नाहीं, हम फोन वोन नाहीं लेबै, अब जब मिले के होई तब हम यही बगिया में मिल लेबै, जाने हो? हाँ, वो ठीक है। बैठो यार, काहे खड़ी हो, बैठो। तब मिले तो आए हैं हमसे, केउ देखिस नाहीं है? ऐसन है, वही है दुपहरिया, और सब सूतत बाय, जानो? तो यही के नाते हम कहें जाई मिल आई। ना अब केउ देख होत ले, हमरे घरे मम्मी से कह दी, मम्मी हंसैतिया हमारे, हमरे ऊपर बहुत शक करत ही, कहत ही कि कल्लू से हरदम मिले जात ही। यही के नाते सूता है सब है, हम तब चली आए तोसे मिले कत्ती। जतना हम बेवकूफ तोका सोचत रहन, उतना ते है नाहीं, ते हमहू एक जवा आगे है होशियारी में। कल्लू भैया, तहार मम्मी हेरत ही डंडा लइके तुहैं। जाओ जल्दी, नाहीं अब्बे मरबे करिहैं। बहुत गुस्सा में ही। ई मम्मी हमार जब देखो तब हमरे ही पीछे पड़ी रहत ही। जैसे कहूँ जाओ तैसे यहू पीछे पीछे हमही हेरब लाग जात है। अब साला कोनो हम गलतियो तो नाहीं करे हन कि डांट बोल जाई, कवन बात होई गई। ऐसन है कल्लू ना, हम्मे जाए दियो और संझा के तुमसे मिल लेबै हम, ठीक बा? जाए दो नाहीं कहूँ तोहार मम्मी देख लीही और ओकरा में हमार मम्मी देख लीही तो बहुत अनर्थ होई जाई। दहिजरक पूत, तोहार खटिया निकरे तुहें भगवती माई लूट के लइका जाए, तू यहाँ आई के परा है यो, हाँ? यहाँ आई गुलछर्रा उड़ावत बाटे हो, हाँ? बुढ़ऊ चुनौटिया कहाँ धरे है, कहाँ धरे है दहिजरक पूत? हाँ? चुनौटी तो चुनौटी गायब कइ दी है, अब ओकरे बाद में उनके रुपया पैसा कुल गायब कइ दी है। का करे रुपया? हाँ? का करे है बताओ तो, बताओ, बताओ ना, आज मार के मरी मुराई जाबो तू। दादा रे दादा, मारे हो तू जियब मुहाल कइ दिहे हो हमार, हैं? नाई चैन से हम्मे रहे दियबो तू। जाओ तू, जाओ भाग के घर दुआर छोड़ के जाओ तू बाहरे कमाए, हैं? अब बहुत होई गया तोहार। फोन करी बाटी तोहरे दादा के लगे। हाँ, भेज दी थे, जाओ वहीं कमाओ तू दादा, हम्मे नाई यहाँ रखे खाए। मारत हो दिनों रात, तोहार बूढ़ा बूढ़ी पानी पी पी गरियावत ही, और तू दहिजरक पूत यहाँ आई के उनका कुल चुनौटी या पैसा हेरवाई के, ओकरे बाद में आ हो यहाँ तू आराम फरमावत हो। हाँ, या फुलगेना से मिले यहाँ है। अरे मम्मी छोड़ दे, हम नाई पैसा नहीं लेके आए ना, चुनौटिया खकार खकार वही थूकत रही तो का करी? सुरती बनाए बनाए थोक थोक वही खटिया के लगे थूक देत रही, मार के पूरा गन्हाउर करे रात रही, बस उठाई फेंक दिहन। दहिजरू पूत पानी पी पी गरियावत है तब से, हाँ, काहे ते फेंके, काहे फेंके बताओ हमें। हे, हे, दखिनहा, हे, छोड़ो लड़का, छोड़ो, छोड़ो। मारे हो, तनिक भर कत्ती मार के एकदम पूरा गोहार मचाए हो। का होई गे? पहले बात बताओ, का भाई? छोड़ो का, छोड़ो, छोड़ो। मार डरबू का लड़कवा के? अरे हमार जिज्जी, तू नाई जनती एकर कारनामा, दहिजरा पूते के। मार के हमें भूज डारे बाय। वहर बूढ़ा बूढ़ी हमें 500-500 गाड़ी पानी पी पी गरियावत हिन। आ ये दहिजरू पूत जौन बाटन का खटिया निकरन है, भगवती माई एक ठेनाक लइके जाए, ये बुढ़ऊ के चुनौटी उठाए के बहाए दिन। अच्छा चलो, चुनौटी उठाए के बहाए दिहो, ठीक है। वही तकिए धरे पैसा धरे रहिन, उहो उठा के ले गइन, ये कान का करिन है। अब पूछी थे तो बतावत नहीं है, वो 500-500 गाड़ी पानी पी पी गरियावत हिन बुढ़वा बुढ़िया हम्मे। ये नहीं आज हम पटक के मरी मुराई गई हैं, ये दहिजरू पूत मारे हमें भूज के बहाए दिए हैं। अच्छा छोड़ो तू, छोड़ो, छोड़ो, हम पूछी थे, छोड़ो। का भई रे कलुआ, तै बताओ। बड़की अम्मा का बताई, वही खटिया के लगे खेखार खेखार थूकत रहिन, अब मार के पूरा गंधाउर मचाए रहिन। बैठब चलब औ आई जाब अपार रहत रहा, मार पूरा माछी भिन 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 करत रही। त हम कहेन ना रही चुनौटी न खइहैं सुरती, अब बहाए दिहन हम उठाई के, लेकिन हम रुपया नाई लेके आएन हैं। अब मम्मी आउ त हमें पीटही लागी। तब का हो दखिनहा, कहा थे कि रुपया लेके आया है। अब काज के बड़की जीजी सही बोलत है, के झूठ बोलत बा? अब वह तो गरियावत बाटे। और तू कहाँ फुलगेना चल दिहे रही दुपहरिया में? बड़की अम्मा, हम कहेन जाई कल्लू से मिल आई, फोनवा करनी तो मम्मी हमार बतिये नहीं करौती कल्लू से। अच्छा जाओ बच्चा, जाओ घरे तो जाओ, जाओ घरे जाओ। ऐसे दुपहरिया पहरिया नाहीं मिले उले आवे चाहे, जानियो, हमरे घरे चली आवा करो। ठीक है बड़की अम्मा, जाइत है। और दखिनहा जाए बजाए जान लिया करो, तब लड़का के मारा पीटा करो, जानियो। रुपयवा हम्मे तो लागत है बूढ़ा बूढ़ी कहूँ खुदे खर्च वर्च कइ दिहे होइहैं। और इल्जाम कलुआ के ऊपर लगाइ देत हैं। उ तो हमसे मांगला, ओकरे बाद में अपने बड़के बप्पा से मांग लिया था 10-10, 20-20 रुपया। तो उनके कौन जरूरत चोरावे के? कुल कइ सकत है कलुआ, लेकिन चोरी नाहीं कइ सकत है, जानियो। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बड़की जिज्जी, का कही, अब नाहीं मारब। हाँ, यक्के ठो हमार पूत बा दादा, हम नाहीं मारब गरियाई। बहाइ दिस, बहाइ दिस, गरियावे दो, गरियाए का करिहैं। भैया, कैसो कैसो तो बड़की अम्मा बचाए लिहीं। इनके लोग के का मालूम है कि रुपयवा हम ही लइके आए रहे। तो वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। और बस्ती कार्टून 706 हमार सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर कइ दिहो। और खुश रहो, मस्त रहो, ऐसे बस्ती कार्टून 706 देखते रहो। और अगर फेसबुक पे देखत हो भैया तो फॉलो कइ लिहो, और इंस्टाग्राम पे अगर देखत हो तो बस्ती कार्टून 706 के फॉलो कइ लिहो। और यूट्यूब पे अगर देखत हो तो सब्सक्राइब कइ लिहो, प्यार दुलार आशीर्वाद आपन दे दिहो, एक ठो बढ़िया प्यारा सा कमेंट दे दिहो। तो खुश रहो, मस्त रहो, ऐसे कार्टून कॉमेडी वीडियो देखत रहो। मिलब अगले वीडियो में नया टॉपिक लेके, तब तक के लिए नमस्कार।